अरे 18 के जवानी बाटै खतरा, सबके बनाया ही। क्या बात है? एक रोआ उखाड़ी न पउबा, सीना पे चापे चढ़ाया ही। तू राजनीत के बात करा था, राजनीत बा जेबा में। वाह। अरे कोर्ट कचहरी बाद में देखब, पहिले चापब भेजा में। तू जेका मन करे ओका बोलाया, जेकरे दम बा करेजा में। कितने साल के आप थे तो गाना गाना शुरुआत किए आप? न चल के आई सामने, लीहे वोका दबोच। हाँ, ज्यादा कुछ ना बदले, खाली बदले आपन सोच। अरे बुरा त लागत होए, नींदो न आवत होए, पीठ पीछे जाई के घात करा। जलन त तोहका होबई करे, काऊ करी भाई बर्दाश्त करा। अभी जैसे 18 की जवानी जो आपने गाया है, वो कितने दिन लगा था उसको बनाने में? हिंदू के खून छुआ जेकरे बा दम, बारी बारी से रेलब श्री राम की कसम, हर विरोधी के रेलब श्री राम की कसम। आपके गाना में अक्सर देखते हैं कि शरद भाई काम करते हैं। बिल्कुल, भैया का बहुत बड़ा योगदान है हमारे ऊपर। देखिए आप कि हम गाना में वीडियो नाहीं करते रहे, हमारा बहुत कम उम्र का रहा, लेकिन गाना थोड़ा हाई लेवल का रहा है गाना। तो भैया कितना बड़ा आशीर्वाद बा। भैया हमेशा कहें, "अरे हम छोट भाई है, तोहे खातिर खड़ा ही", आज भी हमरे खातिर खड़ा रहत हैं। दूर कइ ले तू अपने मन के भरम। क्या बात है! अरे प्यार से तू बोला, यह है नारी के धरम। हो धनी दूसरे के काहे में झगड़ा न फाना। अरे बिट्टी के मम्मी, वाह। कभौ त हमार बात माना। विकास निषाद का म्यूजिक कौन बनाता है? हमार बड़ा भैया सुनील निषाद, हमार गुरु हैं, हमार म्यूजिक डायरेक्टर हैं, हमार बड़ा भाई हैं। संजय यदुवंशी से आप मिले थे, आपके गाने पे रील भी बनाए हैं, उनके साथ भी गाना आने वाला है क्या आपका? सोशल मीडिया से विकास कितना इनकम करते हैं महीने? प्रतापगढ़ में है और प्रतापगढ़ की बात करें, इस समय सोशल मीडिया पे विकास निषाद अपने गीतों के माध्यम से रातों रात वायरल हो रहे हैं। सुल्तानपुर की बात करें, संजय यादव अपने गीतों से तहलका मचाए हुए हैं और जौनपुर की बात करें, अनुराग पंडित तहलका मचाए हुए हैं अपने गीतों के माध्यम से। लेकिन इस समय सोशल मीडिया पे तहलका मचा रहे हैं, हर युवक के दिल पे इन्हीं का गाना बज रहा है, 18 के जवानी। हमारे साथ विकास निषाद हैं, जो किसी परिचय के मोहताज नहीं हैं। चलिए, आज इनसे बातचीत करते हैं और संघर्ष की कहानी जानते हैं और कैसे वायरल हुए हैं, कितना संघर्ष करना पड़ा, इन्हीं से बातचीत करते हैं। सबसे पहले बहुत बहुत स्वागत है विकास जी आपका। नमस्ते। सबसे पहले जे जनता हमका देखत बा, ओका अवधी भाषा में जय श्री राम, प्रणाम सबके। और आप सब बहुत ज़्यादा हमका प्यार दुलार देत हैं। जितना जनता हमका यस पब्लिक के प्यार की तरफ से देखत बा, सबके प्रणाम। और भैया, आपको भी प्रणाम। क्या बात है। चलिए, विकास भाई अवधी के गीत गाते हैं, कहीं न कहीं अलग पहचान बनाए हैं। चलिए, इनसे अवधी से बात करते हैं। का हाल बा भैया? बिल्कुल मस्त बा भैया। आप इतना वायरल है, इतना तेज वायरल चलता बाटा, कैसन लागता? हमका बिल्कुल नाहीं लागत वायरल है, काहे कि हमका हर भाई के प्यार मिलत है और एक भाई अपने भाई के प्यार देबे करे, तो जाहिर सी बात में वायरल वाली कौनो बात नाहीं ने। भाई भाई के सपोर्ट ना करे, तो अगर एक भाई एक भाई के सपोर्ट करता है, एका वायरल नाहीं का कहते हैं, भाई के प्यार। और हमें प्यार मिलता है आप सबके और जनता के, हर युवा के, तो हमें बहुत अच्छा लागत है। और इस सबके पीछे जेकर हाथ बा, आप सबके बताए दी कि हमका गावे के बिल्कुल कौनो ढंग नाहीं रहा, सहूर तजुर्बा कुछ नाहीं रहा। आज से 1.5 साल पहले से हम गाइत है गाना। और जब हम आए स्टूडियो पे तो हम गावत वावत नाहीं रहे, तो हमार भैया हैं श्री सुनील निषाद, म्यूजिक डायरेक्टर, जेकर म्यूजिक तहलका मचावत बा, म्यूजिक के कौनो जवाब नाहीं ने। कौनो हिट गाना अवधी में सबसे ज़्यादा अगर बजा होए तो म्यूजिक में एक बार देख लें, सुनील निषाद के नाम होए। और उन्हें सुनील निषाद क हाथ हमरे ऊपर आए आशीर्वाद के रूप में। हमार भैया हैं और भैया के साथे साथे गुरुओ हैं। और तब से हम, कहा जाए तो भैया और बाकी पब्लिक और प्रभु के देन है, लेकिन भैया के बहुत बड़ा योगदान बा कि आज हम गाय पावत है। बाकी हमें तो कुछ नहीं सहूर रहा। बताओ विकास भाई, आपकी उम्र कितनी बा भाई? भैया, 18 क जवानी गाया और 18वाँ हमार चलत बा। अच्छा, मतलब जौन गाना आप बनाए, वो अपने ऊपर देख के बनाया है? बिल्कुल भैया, 18 चलत बा भाई, इंटर में बाटी हम। हाँ। और 18 फरवरी से हमार एग्जाम हुआ है। मतलब लड़ाई शुरू बाटी। 18 से शुरू सब, 18 की जवानी वाला गाना है, 18 क उमर, 18 तारीख पेपर हो भाई। अच्छा, जैसे विकास भैया, आप सामने पेपर आ रहा है, ऐसे डर नहीं लग रहा है आपको? डर नाहीं लागत बा, अगर भाई तू जानत ही, एक चीज तो बा, देखी था कि हम पढ़ाई वाली चीज हमरे बहुत कम याद होत, और गाना हमें 2-3 घंटा के दे देबा तो याद होइ जाए। अब वही में जुगाड़ लागे, अपन लिखा जाए, कुछ ना गाना ही लिखा जाए 3-4 ठे, बाकी तो पास होना ही है। आप हर युवक के दिल पे, ऐसे मत, आप जानो सबके दिल पे आप राज करे हैं, आपका गाना बजत बाटे। हम चाहे पहले वो गाना आप सुनाओ भैया, उसके बाद बातचीत करते हैं विकास भाई। तो भाई आप सब गाना सुने होइहैं। अरे 18 के जवानी बाटे खतरा सबके बनाया ही। क्या बात है! एक रोआ उखाड़ी न पउबा, सीना पे चापे चढ़ाया ही। तू राजनीत के बात करा था, राजनीत बा जेबा में। वाह। अरे कोर्ट कचेहरी बाद में देखब, पहिले चापब भेजा में। तू जेका मन करे ओका बोलाया, जेकरे दम बा करेजा में। क्या बात है! तो दोस्तों, आप लोग देख सकते हैं, ये वही गायक हैं विकास निषाद, जो 18 की जवानी गाए हैं। आप लोग के कैसा लग रहा है, आप लोग कमेंट करके ज़रूर बताइएगा दोस्तों। बड़ी मुश्किल से ये मिले हैं भाई, हमेशा बिजी रहते हैं। इनसे आज मिले हैं कि बातचीत हुआ कि भैया आइए इंटरव्यू के लिए, कोई दिक्कत नहीं है। अच्छा, ये भाई बताइए, आपके परिवार में कौन कौन है? देखिए, परिवार में हमरे मम्मी बाटिन, भाई हैं, भाभी और एक बहिन और एक हम। पापा नहीं हैं, लेकिन पापा हमें सब कुछ दिहे हैं, बस पापा के कमी बा। इसके बाद कौन सा गाना आने वाला है? अबई तो एक गाना अपन आई बा, आहे हिंदू के खून, तो गाय के सुनाई दी। हाँ। आहे हिंदू के खून छुआ जे करे बा दम। क्या बात है! आहे हिंदू के खून छुआ जे करे बा दम, बारी बारी से रेलब श्री राम की कसम, हर विरोधी के रेलब श्री राम की कसम। और एकरे बाद अपन गाना आवे वाला बा मुखबिरी। और ओकरे बाद आए तो बताई। पहला कौन सा गाना वो है कि जिस गाने से आपको पहचान बना? हमार पहला गाना रहा हनुमान जी की कृपा से, आप सुने हो बिजेथुआ धाम। हाँ, हाँ। हमार गाना रहा, वो गाना रहा, ऐसन कृपा करा बजरंगी, आवत रही हर साल, भगवा पहिर के जय जय बोली, हे केसरी के लाल। अरे काल भी ओकर काव बिगाड़े, साथे जेकरे महाकाल। हाँ, बनी विधायक के आई बिजेथुआ, लागई हरदम प्रोटोकाल। बनी विधायक के आई बिजेथुआ, लागई हरदम प्रोटोकाल। आता है, बात करें मंगल और शनिवार के, जो लोग बिजेथुआ जाते हैं तो आपकी स्टोरी जरूर लगता है। जी, आपको पता है भैया? एका तो बिल्कुल देखी था। आपने कभी सोचा था कि ये हम जो गाना गा रहे हैं बिजेथुआ के ऊपर, ये गाना हमारा हमेशा के लिए अमर रहेगा? बिल्कुल नाहीं सोचे रहे, लेकिन अब लागत बा कि हम रही या ना रही, लेकिन प्रभु का आशीर्वाद हमेशा बना रहे। बना रहे। बिल्कुल बना रहे। अच्छा विकास भाई, कितने साल के आप थे तो गाना गाना शुरुआत किए आप? अबे तो 18 साल पूर होए भाई। तो आप जान लें, आज से 1.5 साल पहले हम गावे चालू करे हैं। मतलब 16 साल के आप थे? हाँ भैया। हाँ। गाते तो बहुत पहले से थे, लेकिन ये सब कुछ नहीं था कि स्टूडियो में जाएं और गाएं, लेकिन ये सब सुनील निषाद जी की कृपा बा, आशीर्वाद बा। अच्छा, पहले जब विकास गाते थे, कहाँ गाते थे? कतौ न, बस हमरे गाँव में अगर कौनो सुंदरकांड होय, रामचरित मानस होय, तो मैं पहुँची और गाई बस। और गाना वाना स्कूल में तो बाकी गौते ही रहे। स्कूल में तो बचपन से सबसे पहले हमहिन गाई। अच्छा, आप ही गाए थे? बिल्कुल, नाम लिखाए रही कि हमहीं गावे के बा। अच्छा, संगीत लाइन में आपको कितना संघर्ष करना पड़ा? कुछ संघर्ष करना पड़ा कि नहीं करना पड़ा? कि बहुत सारे लोग देखें, संगीत लाइन में तो सब बहुत कुछ सीखत हैं। हाँ। हमका संगीत के बारे में कुछ नहीं पता बा। बस प्रभु कृपा बा माता रानी के और सुनील भैया के, बाकी तो हमें कुछ नहीं पता बा। हमका यहू ना, हम तो कहती यहू सब बजावे नहीं आवत। हाँ। हे भगवान। हाँ। स्केल पकड़ ली, रिदम पे गाय ले, यही आशीर्वाद बा, सब प्यार दुलार देत हैं। अच्छा, कितने गाने के बाद आपका गाना वायरल हुआ था बिजेथुआ वाला? एक गाना गाए थे, जवन कि प्रतापगढ़ जिला के ऊपर रहा। हाँ। से रील्स रहा, ओकरे बाद दूसर का गाना। अच्छा, दूसर का गाना ही आपके वायरल। जी, बिल्कुल। आप देख सकते हैं, ये वही विकास निषाद हैं जो ऐसन कृपा करा बजरंगी बिजेठू के ऊपर गीत गाए थे और वो गीत हर मंगलवार, शनिवार को जो भी दर्शन करने जाता है, जब फोटो या रील होंगे तो इनका गाना जरूर लगाते होंगे ना विकास भाई? जी बिल्कुल, बहुत जने लगावत हैं, देखित है। हाँ। और वो गाना बहुत प्यार दुलार मिलत है। अच्छा, जब 18 का जवानी इस समय तो आपका चर्चित है, हम उसी पे ज़्यादा बात करेंगे। जब आप लिख रहे थे, क्या सोच के लिखे थे आप? तो बताएं कि हम अपने ऊपर लिखे, लेकिन ऐसे क्या देखा लिखे? अपने ऊपर वाली बात ना, हमार उम्र तो ये है, काहे कि अपने ऊपर अगर लिए जाए तो हम भाई रंगदार ना होई। उनके एक कलाकार कबहूँ अपने खातिर गाना ना गावत। हाँ, हाँ। ठीक है, उन लोगों खातिर गावत है। हाँ। तो हम तो आप सब खातिर गाए गाना, और गाना हम लिखे तो कुछ और रहे, हाँ। लेकिन हम पता न प्रभु का आशीर्वाद बा, गावत गावत ओका चेंज कर दे। अच्छा। पहले 18 के जवानी ना रहा, पहले कुछ और रहा। पहले क्या था थोड़ा सा? अब हमको खुद नहीं पता है का था, डिलीट कर दिए। हम बोले, "अरे, 18 के जवानी ज्यादा ठीक लागत बा, चलाई दा।" और हमें उम्मीद ना रही कि लाइन चले 18 के जवानी, काहे कि हम उम्मीद, एक हमार भाई रहे ना, अमन सोनी। हाँ। अमन सोनी भाई कहन कि लखनऊ के ऊपर यार कुछ गाना है, तो हम कहे, "ठीक बा भाई।" तो हम उनमें एक लाइन जोड़े, "10-90 पे हुई फायरिंग चर्चा", गा के बताई दी। "10-90 पे हुई फायरिंग, चर्चा भई राजधानी में, लखनऊ में बा दहशत, गोली चली पुलिस निगरानी में।" क्या बात है! काहे मतलब तबई तो नाम रखा गया रहा चर्चा बा राजधानी में। "10-90 पे हुई फायरिंग, चर्चा भई राजधानी में।" हाँ। तो वहीं से लिखे, सोचे रहे ई लाइन ज्यादा चले, लेकिन प्रभु का आशीर्वाद है माता रानी भगवान के, और हमार जनता भगवान तो हवे करी, इनकर से सपोर्ट मिलना कुछ और भाई, सब कुछ भी कह सकत हैं, सब जेका चाहे गिराए दे, जेका चाहे उठाए दे, नहीं से भरोसे ही। आप देखें, बहुत बड़े बड़े मंच भी किए हम, और जब मंच पे जाते हैं तो ऑडियंस का प्यार दुलार आशीर्वाद मिलता है कि नहीं? बहुत अच्छा मिलता है, बहुत अच्छा लगबो करत है। और हम कतौ भी जाइत है, रंगदारी गाना गाइत है, अगर हुआँ कौनो पब्लिक बा, हुआँ प्रशासन बा, सबसे हम पहले हाथ जोड़ के क्षमा चाहित है कि हम रंगदारी गाना गावे जात है, तो आप सबके बुरा ना लागे और आप सबके अगर इच्छा होए तबे हम गाउब, बाकी मेरे पास और ऑप्शन बा। तो हम अच्छा, विकास शुरू से रंगदारी गाना गा रहे हैं कि इसके पहले और कोई नॉर्मल गाना गाए थे? नहीं, रंगदारी से तो शुरू भा भाई। रंगदारी शुरू हुआ। हाँ, रंगदारी शुरू भवा। आपके गाना में अक्सर देखते हैं कि शरद भाई काम करते हैं। बिल्कुल, भैया का बहुत बड़ा योगदान है हमारे ऊपर। देखिए, जब देखिए आप कि हम गाना में वीडियो ना करते रहे, हमारा बहुत कम उम्र का रहा, लेकिन गाना थोड़ा हाई लेवल का रहा है गाना। तो भैया कितना बड़ा आशीर्वाद बा। भैया हमेशा कहें, "अरे हम छोट भाई है, तुम्हें खातिर खड़ा ही", आज भी मेरे खातिर खड़ा रहत हैं। और भैया हमेशा आशीर्वाद आपन बनाए रहा, यही कामना करित है। और भैया के हमेशा बड़ा भाई मानित है, और भैया हमें बहुत ज़्यादा मानत हैं। और का ही बताए, जितना बताए उतना कम है। एक गाना उनका सबसे पहले आया था, बिट्टी के मम्मी पापा के ऊपर आप गाना गाए थे, हाँ, वो बहुत तगड़ा था। हम चाहेंगे वो गीत सुनाइए आप। अरे दूर कइ ले तू अपने मन के भरम। क्या बात है? और प्यार से तू बोला, या है नारी के धरम। अरे दूर कइ ले तू अपने मन के भरम। क्या बात है? अरे प्यार से तू बोला, या है नारी के धरम। हो धनी दूसरे के काहे में झगड़ा न फाना। अरे बिट्टी के मम्मी, वाह। कभौ त हमार बात माना। अरे बिट्टी के मम्मी, कभौ त हमार बात माना। इतना बढ़िया आपने गाना लिखा, उनको, मतलब, उन दोनों लोग को देख के आपने गाना बना दिया। बिल्कुल, भैया कहन कि वो भैया वायरल हो हैं बिट्टी के पापा और बिट्टी की मम्मी से, तो हमसे सोचे कि एक गाना काहे ना बिट्टी की मम्मी के ऊपर बनावा जाए। पारिवारिक मैटर है एकदम। बिल्कुल पारिवारिक मैटर है। कहन कि उस गाने पे बहुत प्यार आशीर्वाद मिला। अरे वक्त न चल के आई सामने, लीहे वो का दबोच। हाँ, ज्यादा कुछ ना बदले, खाली बदले आपन सोच। अरे बुरा त लागत होए, नींदो न आवत होए, पीठ पीछे जाई के घात करा। जलन त तोहका होबई करे, काऊ करी भाई बर्दाश्त करा। क्या बात है? जलन त तोहका होबई करे, काऊ करी भाई बर्दाश्त करा। अच्छा विकास भाई, इतना बढ़िया बढ़िया आप रंगदारी गीत लिखते हैं, जिस टॉपिक पे कहा जाए उस टॉपिक पे आप गाना बना देते हैं, गा भी देते हैं। एक गाना बनाने में कितने समय लगता है आपको? देखा, ई सब मूड के ऊपर होत है। मूड बन जाए तुरंते बन जाए, ना मूड बने तो। तब भी जैसे 18 की जवानी जो आपने गाया है, वो कितने दिन लगा था उसको बनाने में? ओका ज्यादा से ज्यादा 2-3 दिन में लाग रहा, बन गया रहा। 2-3 दिन लग रहा। सब फाइनल 2-3 दिन में। बस वीडियो टाइम लगा रहा, बाकी और सब फाइनल हो गया रहा। मतलब अपने दिमाग में कहाँ से लेकर आते हैं इतना अच्छा अच्छा गाना, कंटेंट इतना अच्छा कहाँ से देते हैं आप, जो युवक के ऊपर एकदम बैठता है सटीक? कहीं ना कहीं आप गाना जैसे यूट्यूब पर डालते हैं, इंस्टाग्राम पे, इंस्टाग्राम पे पहले ही ट्रेंडिंग आ जाता है। बात ओकर नाहीं ना, अब एंकर से प्यार दुलार है। देखा, कौनो चीज हमसे अच्छा नाहीं देत, ओका जनता अच्छा बनाए देत है तो अच्छा बन जात है। तो जाहिर सी बात है कि अच्छा हम नहीं, अच्छा हमको लोग बना रहे हैं और उसका खातिर बहुत बहुत धन्यवाद बा सबके। संजय यदुवंशी से आप मिले थे, आपके गाने पे रील भी बनाए हैं, उनके साथ भी गाना आने वाला है क्या आपका? नहीं, अइसन कौनो बात नहीं ने। काहे कि अपन गाना भाई अलग गाते हैं, हम थोड़ा अलग गाते हैं। भाई अपने सब बड़े सिंगर हैं, हम सब छोटे सिंगर हैं भाई। पहले छोटे से बड़े होते हैं भैया। वो सही है, बट मैं तो सबको बड़ा ही मानता हूँ। अनुराग भैया को भी। आज के बात करें, इस समय काफी चर्चे में है। नहीं, ऐसा कुछ नहीं है। मैं उन सब से हमेशा सीखता ही हूँ। उनसे भी, अनुराग भैया से भी, अभिषेक भैया से भी, सबसे मैं सीखता हूँ केवल। और कोई गाना हो तो सुना दीजिए। आपका गाना, कई गाना मार्केट में बजा है, नाम नहीं याद है, हम चाहेंगे वो सुना दीजिए। अपन एक गाना आप सब सुने होइहीं। नाम आई बगैर काम में, कभऊ न आए आँच नाम में। वाह। राजधानी से फोन आए, प्रशासन संभालई जाम के। और भीड़ से पूरा रोड जाम बा, हाँ, गाँव के लौंडा बदनाम बा। जिला माफिया थर थर काँपइ, आपन सबसे अलग नाम बा। वाह। और दुश्मन के हम रोआ समझी, चलित कट्टा तानत। बिना कोर्ट में पहुँचे होए फोने पे जमानत। क्या बात है। अच्छा विकास भाई, जब आप गाना गाते हैं तो लमसम एक ही दिन में गा देते हैं कि 2-3 दिन लगता है? नहीं, नहीं, गा देते। एक ही दिन में गा देत भाई। एक ही दिन में? 1-2 घंटा, 1 घंटा लागत है। विकास निषाद का म्यूजिक कौन बनाता है? हमार बड़ा भैया सुनील निषाद, हमार गुरु हैं, हमार म्यूजिक डायरेक्टर हैं, हमार बड़ा भाई वो हैं। हाँ। विकास निषाद के म्यूजिक वही बनाते हैं, सुनील निषाद जी बनाते हैं। सब कुछ। जब वो विकास निषाद को बनाए हैं तो म्यूजिक भी वही बनाएंगे। विकास निषाद का पर्सनल राइटर कौन है? विकास निषाद का राइटर पर्सनल कोई नहीं, विकास निषाद का राइटर। तो ज़्यादा से ज़्यादा ऑडियंस के लिए क्या कहना चाहते हैं? आपका गाना किस चैनल पे हमेशा पड़ता है? हमार गाना ज़्यादा से ज़्यादा हमरे SJ music world channel है और हमारे स्टूडियो चैनल, हमारा पर्सनल चैनल है। वही गाना पड़े, अब पहले तो कम, लेकिन अब ज़्यादा पड़े, बहुत ज़्यादा पड़े। सोशल मीडिया से विकास कितना इनकम करते हैं महीने का? ये सब हम ना ध्यान देत भैया, ये सब मैनेज करत हैं हमारे बड़ा भैया। तो हम सब बिल्कुल ना पे ध्यान देत, अबे हम पढ़त लिखत है। सोशल मीडिया से अभी तक आपने क्या हासिल करके रखा है? हम कुछ नहीं हासिल करे ही, बस 10-5 जने जानत हैं, आशीर्वाद हमें देते हैं, बस वही खुश है, प्रसन्न ही। क्या बात है। देखिए, ये होता है सिंगरों का पहचान कि सब कुछ आशीर्वाद, दुलार जनता को मानते हैं। लोग कहते हैं ये कर देंगे, वो कर देंगे, लेकिन विकास निषाद ऐसे नहीं है। सब कुछ अपने ऑडियंस के ऊपर सौंप दिए हैं, सब कुछ नहीं है। तो भैया, जाते जाते क्या कहना चाहते हैं ऑडियंस? कहा यही चाहब कि अपने अवधी क सपोर्ट करा और जौने चैनल पर आप देखत हैं अवधी क सपोर्ट में खड़ा बाटनी चैनल भैया, इन्हों को सपोर्ट करें आप सब। और बाकी हम तो हमेशा जाते जाते ऑडियंस के लिए एक गाना होना चाहिए विकास भाई। हम तो हमेशा आप सब सामने से भीख मांगत रहब कि आशीर्वाद दा। एक गाना और होना चाहिए जाते जाते। तो यही एक लाइन रहे आप सब खातिर, हमरे जनता खातिर कि जदि प्यार देबा ऐसे हो बहिनी भैया, वाह। जदि प्यार देबा ऐसे बहिनी भैया, गवैया स्टार होइ जाए। क्या बात है। ये देख लीजिए, हमने कहा कि आप सबके लिए गीत होना चाहिए। विकास भाई न सोचे न समझे, डायरेक्ट गाना बना दिए। ये होता है एक सिंगर का पहचान कि तुरंत सोचते हैं, तुरंत गा देते हैं। विकास भाई का इंटरव्यू देखकर कैसा लगा? हमने गाना सुना, अभी पूरा इनका जर्नी लाइफ बाकी है, क्योंकि हाँ, आज हमने एंटरटेनमेंट ही लिया है, सिर्फ इंजॉय करने के लिए। कैसे गाना वायरल हुआ है, कैसे नहीं हुआ है, आज विकास भाई बताए हैं। और आप लोग इस वीडियो पे ज़्यादा से ज़्यादा आशीर्वाद, प्यार, दुलार देंगे तो हम एक बार फिर से विकास भाई का इंटरव्यू हम जरूर करने आएंगे। तो दोस्तों, वीडियो देखकर कैसा लगा? अच्छा विकास भाई, इंटरव्यू देखकर कैसा लग रहा है आपको? बहुत बढ़िया लाग। पहला इंटरव्यू है और इंटरव्यू? नहीं, अबे तक हम इंटरव्यू केहू देहे नहीं। हाँ, ये पहला इंटरव्यू है। आप हम देत बाटे इंटरव्यू, बहुत जने मतलब फोन उन करेन भैया कि भैया भाई हम ना इंटरव्यू देत, लेकिन फिर सोचे अब भैया आप बोलेन तो हम कहे चला ठीक बा। क्या बात है, चलिए बहुत बहुत धन्यवाद, आपने हमारे लिए इतना टाइम दिए, इसके लिए बहुत बहुत आभार। तो दोस्तों, वीडियो देखकर कैसा लगा? आशा करता हूँ अच्छा लगा होगा। तो चलिए मिलते हैं किसी नेक्स्ट वीडियो में। नमस्ते, प्रणाम, बाय बाय।